ऊंचे रे गगनवा में जैसे बिजुरिया चमकत बा। हे मोरे गोरे बदनिया पे ब्लाउज करिया सुअत बा। हे, लाव तनिक हाल चाल लइ ली अपने अम्मा का, दाव मिला है। हाँ, जब घर में पहुँच जाब तो कहूँ घर में से बतुआए मिली खुल के। लाव लगाइ ली अपने अम्मा लगे। अब यहीं से दुइ टोका बतुआइ ली। Hello, hello, hello. हाँ बहिनी मोटका, बोला बच्चा, और कहो हाल चाल बच्चा, अच्छे हयू? तबियत पानी कुल ठीक ठाक है बच्चा? लड़किया बालक कैसन है? अरे अम्मा, सब, सब, सब बहुत बढ़िया है अम्मा। अरे तो बहिनी देखी था, ना हाल लियो ना चाल लियो, तोहार तो फोन फान बहिनी एकदम हंसे जैसे अइबै नाई करत हो। और कुल बिटिया बहिनी तनिक टाइम साइम निकाल के फोन फान कइउ देली बहिनी, तू तो एकदम हंसे भुलाई गई हो। अरे अम्मा तो का करी रे, इतना काम, इतना काम, इतना काम रहत कि तनिको हम मौका मिलबै नाई करत रे अम्मा। एका तो जान ले कि मने बातिस ढेर काम रहत है। अरे तो बहिनी तोहरे घर मा तमाम देवरानी हई, जेठानी हई, ननद हई, सासु हई, सभई मिलके करा, कोनो जरूरी है अकेले तुही पियरे रहो धई का? अरे तो अम्मा का करी, लाग बाज रहत ही वनहुन लोग, बकिल तो अम्मा कमवा बहुत परत है। हमें तो लागत है अम्मा कमवे करत करत हमार खटिया निकरी जाई रे। अरे हमारा बहिनी, ई कुल ना कहो दादा, ई कुल कहब नाई सही है। 24 घंटा में बहिनी मुँह मा आवत ही सरस्वती वास करत ही। कबला ई कुल ना बकौ दादा, बकिल तो हे बहिनी, सुनो भी, नखड़ा सखड़ा बनाइ लिया करो, हर घड़ी कई कई काम मरो ना। अरे तो अम्मा हम कवन नखड़ा सखड़ा बनाइ ली रे? अरे कहि दियो भले मोट हई, हमरे तामरी आवत है। अरे मोटौ मनई कमजोर होइ जात हम बहिनी, कौनो जरूरी नाई है कि तगड़ा फगड़ा मनई कमजोरी नाई होत। अब है अम्मा, त तो जौन मेर का बहाना मारे कहत है, हमरे घर मा केहू के ना सही वसही परी। सभे कहिया दादा खा खा कुंदास मोटान ही है, कवन तामरी आवत है। अरे तो सुनो बहिनी, हम बताई था बच्चा जैसे तैसे करो। हमरे लोग देवरानी जेठानी महिया रहन, तो वैसा अखड़ा नखड़ा बनाए के आराम करी लेत रहन बीचे बीचे। हम जैसे कही वैसे कही डारो। जाओ घरिया कहि दियो कि का बोला, हमरे दादा बड़े कमजोरी दाब लिहे बाय। और बहिनी जब तुहें इतना कमजोरी कर बनाओ नखड़ा कि कह दो हम चली फिरी नाई पाई था। और कह दियो कि भले मोट हई, कमजोरिया हुआ था हमरे, ले चलो दादा डांगडरे देखाओ। और बहिनी जायो डांगडरवा लगाओ का 200-300 घूस फास दे दियो, जौन चरौधा रौधा धरिया होया रुपया पैसा बहिनी। अरे हमारा बहिनी जैसे घुसवा दियबू तैसे डांगडरवा तोहरे वाली करी। डांगडरवा का दाव पाक सिखाई दियो कि खूब नीक नीक खाए पिए वाला चीज ताकस के लिख दियो। अतः तो और रे अम्मा बस और मोटा जाई, हमके थुम ना लागी। हाँ, सुते सुते ताकस के चीज खवावे लागे ता। बस हम बाहरे भीतर ना बैठ पाई, इतना मोटा जाई, बैठी तो उठी ना पाई। अरे सुन सुन बहिनी, पूरी बात तो सुन। चुपाई मारि के डॉक्टरवा से कहि दियो कि झूठे कोच दिहन, पेल दिहन सुइया। जब दमाद जी के सथवा जाए होई, तो जब वो पूछिहैं कवन तकलीफ होई गा हमरे मेहररुआ, तो डॉक्टरवा कहिया सिखाई दियो कि सुई उई ताकस का लगाई दिया है, लई जाओ। हैं? झूठे कहि दियो फंसाए लिहन सुइया। अरे तो वह डॉक्टरवा के लगा जब यार भर घुसुकिहैं तब तो कहा, वो घुसुकता सुकता ना, वहीं खड़ा रहा मैं। अरे कहि दियो, जाओ या का बोतल पानी लाओ, हमार मुँह सुखात बा बहिनी, पनिया यहाँ नहीं चाहिए पुतऊ, बस तू डॉक्टर से आई बाई मार दियो। अच्छा अब रहे देना अम्मा, बहुत सिखाए। अब हमें कैसन डॉक्टर से कहे का, कैसन निपटे का है, हम तोर बिटिया होई, कहे ले जाब कुल। जवन मेर मेर का कह देब कि डॉक्टरवा खुदे अचंभित होइ जाई। लेकिन तो सही अम्मा, बहुत बढ़िया आइडिया बताए रही है। कम से कम मौज से एक आध महीना खा पियब तो। जतना होई पाई बहिनी, ओतना सेवा करवायो सबसे। कह दो दादा हथवा गोड़वा टूटा था रे मोरे माई। खूब दवाई है कुल दाबी दाबी, इतना परिवार तोहरे यहाँ। अच्छा अम्मा रख ना, रख, रख, हम यहीं से नखड़ा बनाई ली और घरे कहरते जाई। हाँ हमारा बहिनी, नाई नखड़ा सखड़ा बनैबू तो ऐसे ससुरे में कई कई मरबू। अच्छा अम्मा काट है, अब जाई तब। अच्छा अम्मा नमस्ते। जियो सुखी रहो बहिनी, जैसा कहे है कही डारो। अच्छा काटो पुतऊ। हाँ हाँ काटी था अम्मा। अब गथा, अब जैसा जैसा हमार अम्मा बताही वैसा वैसा करब। सही बात है, जब से बियाह का आयन तब से दादा ना चूल्ही छुटा ना भीतर छुटा। और काम काज वो चौहा चांगर द्वारा हमारा खेती बाड़ी कुल हमरा ही नाव लिखा है। अब थोड़े दिन हम मौज करब। अरे हम हैया में पास गोबरवा पथबना। चली थे गठाई बाबू। ओए, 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 अरे दादा। अरे, अरे माई, अरे दादाई, अरे बाप हो, अरे माई। अरे बाप रे बाप, अरे बहिनी पकड़ा तो रे, अरे का होइ गे रे तोरे भौजैया, कतने पहलवानी बा। हे भौजी, हे, अरे का होइ गे ददाई? हे भौजी उठाई। अरे बहिनी जंगरा लगा के उठाई। उठाई तो है, कोनो दूबर पातर ही का कि फूले से उठाई दी। डफला से खाक मोटान ही, बुलडोजर का उठाए में टाइम लागे। उठो भौजी, एकदम उठ जाओ तो, अपना जंगरा लगाओ तनी भर। चलो खटिया बोल लो, बैठो तो, का होइ गे रहा तुम्हारा? अरे ददाई, अम्मा हो, हमारा तो गोड़वा कुल एकदम से कनरत, हमरे तांवरी आवत है। अरे आओ, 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 अल्लाह तो बताई, आओ, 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 खटिया पर टंग जा। अरे, ई का भई अम्मा, जिज्जी का? अरे दादा, ई तनी भर अम्मा करू तेलवा मंगा के पूरा देहिया सार देती हूँ। अरे दादा, कहूँ खेते खरियाने का मेड़ वेड़ बिछला गिर तो ना गई दादा ई? अरे दादा, कान कौन दाई लपटी आएगा, जैसे ही आया तैसे गिरिस गड़ाम से। उठावत का अकेला उठान तो ना के देखाए पर, भले देखाए पर देखे ना भौजी तू। अरे तो बहिनी अम्मा, कौन पता दादा कि का होइगा जिज्जी का? जिज्जी, का होइगा? अरे दादा, ई सब जनी हथवा गोड़वा मलो दादा, बहुत पिरात था, दर्द है हथवा गोड़वा। ये देखी नहीं, तनी करुक तेल लइया तो, लइया करुक तेल। जाई था, मलाई था, का होइगा दादा, तनी घरी में। ये लइया। वही मुड़वा पर कचाका कुरई का ठोक दे, देखी नहीं, हथवा गोड़वा हम मल दी था। अरे दादा, ई सब है मलो बपई, मलो सब है। करो दादा, जल्दी करो से हुआ। हथवा गोड़वा टूटा था रे दादा, ई बहुत कनरा था। ले आओ, अच्छे कुरई दिहन जिज्जी। वह हथवा तेलवा पकड़े, ये हथवा दबाई दी था। अरे दादा रे, का होइगा ज्यादा हमरे जिज्जी के? अरे अम्मा, ये का होइगा झिनकुआ का अम्मा? का होइगा तुहा हो? अरे दादा, ई मरी था। अरे बापा, ई हथवा गोड़वा बहुत पिरात है, जान परत है जैसे जनवा निकरी जाई रे दादा, लागत है जैसे खून में कमियां होइगा दहिया में, जैसे जान पर खून पानी कुछ देह में हैया ना आया। भले मोट है दादा, बड़े जोर कमजोरी दाबे बा, लागत है बचब ना आई। अरे अम्मा, त तो फोनो फान कइके ना हमें बताए रे, मने मर जइहे तो का होई? ले जाई का कहूँ देखाई दी। हे हाँ भैया, ना, लइके भौजी के चला जाओ, कहूँ देखा लावे। सही मा, यहीं गड़ाम से गिर परी रही, हम उठाए नहीं पावत रहन। हाँ रे बाऊ, लइके जा। बताओ ले, गड़ाम से गिर गई, तोहरे लोग का फोन फान करे के चाहिए हमरे लगे। अरे बड़े जने, ये तेलवा हलवा ठोकेन जिज्जी के तब न मिटा था। झिनकुआ का अम्मा, का होई गए? चलो, चलो तुम्हारे डॉक्टर का देखा लाई, चलो। चलो, चलो, लाई चलो, और का करबो? घर के मनई के दवाई ना ठिकात है, डॉक्टर पे दवाई तो पे ठिकाई। हमहू चली जिज्जी, न हो चली, चली साथ हम। अना ही रहे दियो, का करे जाबू, परेशान हुए कत्ती हुआ, अस्पताले वस्पताले कुल चीज गन्हात रहत है। न जानी कौन कौन मियाँ के मनई आए रहत है। वहाँ से आवे के बाद नहावे धोवे के परी तुहाँ। सजवा खइका पानी बनावे के परी, भीतर जाबू तो नहावे के नाई परी। अस्पताले, अस्पताले साग दादा नहाए के चाही। तमाम मेर करो घा मनई मारे रहत है। और हमार बिना नहायो नहीं बह जाए, खूब खटिया पकड़ के परी रहत। तू रहे तो दखिनहा ना जा, खूब पप्पा जात हाँ। चली जाए थोड़ी सथवा दादा। अरे माई हो, बहुत पिरात है दहिया रे दादा। चलो, चलो, उठो, उठो, देर ना करो, चलो। गाड़ी में घोड़ा छूटत है, जिंदगी कोनो भरोसा ना है, उठ जाओ। हाँ, पतोहिया उठ जा, हिम्मत कइके कैसो। पकड़ लियो झिनकुआ बापा, अकेला ना चल पाइबा। आओ, आओ, चलो, धीरे धीरे घुसुक आओ। मोटरसाइकिल तक चलो, अब बैठा ली था, ठिका जाओ। हथवा पकड़ के ऐसा आओ धीरे धीरे। न जानी का तनी घरी में होइगा बेचारी। अरे अम्मा भौजी नखड़ा अखड़ा कब्बो नहीं बनावत रही, लेकिन कान का होइगा ना। जाई था अम्मा। जाओ, जाओ, जाओ बचवा, जाओ, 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 देखा सुनाया हो दादा। बेचारो, अभी तक हमार जीजी नीक रही, कहानी का होइगा चक्के महिया होना बेचारो। नहीं, अब बाहर से ठिका कहीं है, ऐसन बात ना आया। अब हमें लागत है साथ ओकरा कुल पिरात होई, सुई कोच उठी, बस दर्द मिट जाई। नहीं अम्मा? हाँ, हाँ, दर्द वरद मिटाए दी हम बड़ा अंगड़त। कौनो सुई वुई कोची है अच्छा सा। अब ठिका जाई, पता ही ऐसन बात ना आई है। लेकिन ता चक्के महिया जब गिरल यही तो हमार होश उड़ गया दादा। वो मेर डराए गए हम। चला, मोटरसाइकिल बैठा आइल तो बड़े जने हो देखा। अब ठिका गई है हमारे जीजी। ये देख नहीं, अरे अब राही ना निहारू कि हमार जीजी अब ठिका गई है। अब जा, जूनी होई गया, सझौती लेस दे, और का बोले, उजवास उजवास कई डारू, ले आए ले कराही, और बटुला तरकारी भात उसी के धई दे। अब उ नाई करावे लायक ही साथे की रोटी सोटी कुल बनी। अटर सटर जौन बनाए पाओ, जाओ बनाए डारो। हाँ, अम्मा जात है, ये बा ललको जीजी के लैली था, लपटिया दोनों जनी कई। हे भौजी, जौन अम्मा कहत बा अटर सटर बनाए डारो, बढ़िया चोख का मसाला पीस के तरकारी बनाए, अम्मा कहे दियो। का अटर सटर बड़की भौजी कुछ भाई, बाकी सबका भा है। निक के बनाए भौजी। अब बहिनी जेरा लगतन है हमार, नीक नाई बन पाए, लेकिन जौन बन जाए तौन बन जाए, जाई था। चली बाऊ खटाई, जीजी तो आराम होके बैठी। अरे क्या हो गया है, क्या हो गया है, क्या हो गया है? बहुत अर्जेंटी पेशेंट आया है भाई। क्या हो गया है? ई तो डॉक्टरवा सार ऐसन भागत दौड़ा कि जान परत है कि पहिला गहकी पाएगा संसार में, केहू आवत जात नाई रहा। अरे डॉक्टर साहब, हमारी तरफ मुँह करिए, हो सकता है बोलने में असमर्थ हूँ, अथाह पीड़ा है उनके शरीर में। हाँ बोलो, क्या तकलीफ है उनको? डॉक्टर साहब, हाथ पैर दर्द हो रहा है, अचानक से गिर के बेहोश हो गई थी घर पर, और घर वाले सब मालिश वालिश किए लेकिन मिटा नहीं दर्द। हो सकता है या तो थायराइड हो या फिर शुगर उगर का प्रॉब्लम हो, बदन में दर्द हो रहा है, अभी चेक करता हूँ। हाय रे दादा, झिनकू क बप्पा डोली जाते तो काम बन जात हमार। हम डॉक्टर से कह दी जौन कहा खाए। लाओ मारी बाना। हे झिनकू क बप्पा, तनिक भर पानी आन दे, मुँह सुखात है। डॉक्टर साहब, आप पूछताछ करिए हमारी पत्नी से, मैं उनके लिए पानी लेकर आता हूँ। ठीक है, ठीक है, जाओ ले आओ। डॉक्टर साहब, एक ठो बात बताई? अरे बताओ, बताओ, जितनी तकलीफ हो उतनी बातें बताओ, उसमें एक बात नहीं बतानी है, जितनी तकलीफ हो उतना सब बताओ। डॉक्टर साहब, हम अपने घर में बहाना मारेन सबसे कि हमार हाथ गोड़ कुल पिरात है। अपने दुल्हो से, मर्दो से, जौन हमरे सथवा हमार मरद हुआ, उनहू से झूठ बोलेन कि हमें तकलीफ है। डॉक्टर साहब, हमें कौनो तकलीफ नाई है, ना हमार हाथ पिरात है, ना गोड़ पिरात है, ना हमरे कमजोरी है, कुछ नाई है। डॉक्टर साहब, काम कई कई मरी जात रहन, तब नैहरे फोन लगाएन तो हमरे अम्मा कही कि बच्चा हो, घर मा बहाना वहाना मार के ससुरे मा तनिक आराम करे के चाही। तो ही मारा हम लम्बा बहाना मरबे हई डॉक्टर साहब, कम से कम एक दुई महीना खटिया धरे रही और सूते सूते खाई। 200-400-600 रुपया घूस लइ लियो, चरौधा धरे है ब्लाउजिया महिया, निकाल लियो अपने हथवा से। लेकिन भेदवा ना खोलो डॉक्टर साहब, लिसिटिया जब अब्बा बनायो, रिपोर्टवा रिपोर्टवा जौन बोला, तो हमार लिख दियो कुल ताकस का, ताकस का चीज न खाए का जौन जांगर लागे। और डॉक्टर साहब, फल फ्रूट, मेवा, मिष्ठान, दूध वूध खूब दाबी के हमरे मर्दू का बताइ दियो जब अब्बा यहाँ पनिया लइका। सही में बताई थे डॉक्टर साहब, मरी जाई थे कमवा करत करत। इतनी मोटी हो और काम करते करते कैसे मर जाती हो? अरे, तंदुरुस्त आदमी को इतना दाब दाब कर काम करना चाहिए कि उनकी चर्बी गले, थोड़ा कम हो जाए चर्बी, वरना सोए सोए तो तुम और फैटी हो जाओगी, फैट तुम्हारे शरीर में मांस ज्यादा हो जाएगा। अरे डॉक्टर साहब, 2 महीना में कुछ नाई होई, खाली 2 महीना आराम कइ ली हम। और सुनो डॉक्टर साहब, अब हमरे झिनकू क बप्पा जब अइहैं, तो उनसे कह दियो कि सुई लगाए दिया है इनका दर्द मिटे वाला, लेकिन हम घरे जब जाब तो ऐसा कहरा बहरा कि जने सब जनी जाने के नाई ठीक भई, इतना भयंकर बीमारी बताए दो झिनकू के बप्पा का कि वह थर्राई जाए। अच्छा ठीक है, तो पहले घूस तो दो। तब आओ, ले लियो। पा गया, टोना पड़ रहा है। अरे दादा, टोया टाया ना, बीचों बीच है ब्लाउजिया मा। मिल गया, मिल गया, मिल गया। रुक जाओ, छिपा लूं मेज के नीचे काउंटर में। लियो, हलो, पानी लइ आयन, लियो, पी लियो। अब्बा पी ली था। अबहीं डॉक्टर साहब सुइया लगाइन है, मुँह के सुखबा तनी भर मिटा है, अब्बा पी लिया। सुनो, मैं तुम्हारी पत्नी को इंजेक्शन दे दिया हूँ हाथ पैर दर्द का, लेकिन इनके बदन का दर्द कम नहीं होगा। घर में सबसे कह देना, तेल लगा के हाथ पैर कमर सब मालिश किया करेंगी, और तुम भी कर देना कभी कभी, कभी कभी क्या, सोते समय रोज। ठीक है डॉक्टर साहब, घर भरे की चोरी से तनी भर दबा उबाई दिया करब दाव देख कर का। और डॉक्टर साहब, मने सब ठीक है ना? खाली हथवे पैरवे तो पिरात है। अरे ऐसे कैसे? इनको खिलाई पिलाई का विशेष ध्यान रखना। खूब दाब दाब कर काजू बादाम मेवा मिष्ठान पीस कर दूध पिलाना और फल फ्रूट खूब बटाए रहना। इतना खाएं, इतना खाएं कि फल से इनको घृणा हो जाए, फिर जीवन में ना ये खाएं। इतना फल दाब दाब के खिला देना इनको। और सुनो, इनका कहरना वहरना बंद नहीं होगा, अथाह दर्द इनके बदन में है। अच्छा किए ले आए, नहीं तो इनके पूरे शरीर में खून का थक्का जम जाता। और एक भी काम इनसे मत लीजिएगा, ठीक है? लेटे लेटे और ताकत वाली चीजें, विटामिन्स वाली चीजें, मिनरल्स सब इनको देते रहना, खाएं पिएं, जिससे इनका खून थोड़ा पतला हो, पूरे शरीर में रेंगे, वरना थक्का बन जाएगा। ठीक ठीक डॉक्टर साहब, जैसा आप कहें सब वैसे ही करूंगा मैं। तो अब ले जा सकता हूँ? हाँ हाँ, ले जाओ भाई, विशेष ख्याल रखना। ये मत समझना कि तंदुरुस्त हैं, हष्ट पुष्ट हैं, मोटी हैं, चलो तगड़ी हैं। ये तगड़ी नहीं है, अंदर से बहुत कमजोर हैं। चलो झिनकुआ क अम्मा, आओ। अरे उठा लो, झिनकुआ क अम्मा आओ कह रहे हो, अभी वो कैसे उठ पाएंगी? इतनी कमजोर हो गई है अंदर से। आओ चलो, अच्छा हम उठाई थे। चलो ऐसे पकड़ के कैसे मोटरसाइकिल बैठाई ली। सुनो, बाहर लैब के पास पैसा जमा कर देना, फीस फास और दर्द दवाई का सबका। दवा ज्यादा नहीं दिया हूँ, खाली खिलाने पिलाने की जरूरत है, खिलाओ पिलाओ। और इंजेक्शन तो मैं लगा ही दिया हूँ, इंजेक्शन का 1000 रुपया जमा कर देना। ठीक है डॉक्टर साहब, ठीक ठीक। मजा आ गया। ऐसे ही पेशेंट अगर आते रहे तो डबल इनकम होगा हमारा। उधर अलग से पैसा मिलेगा और इधर का चरौधा अलग से। अब ढूंढ लूं पैसा, रख लूं जेब में, आज तो मेरा फायदा ही फायदा हो गया। अरे, ये तो बिसलरी वाटर छोड़ गई अपना। चलो, एक इनकम और हो गया, एक बॉटल पानी भी मिल गया फ्री में। आज पता नहीं किसका शकल देखा था, फायदा ही फायदा हुआ। चलो धीरे धीरे चलो, एक खटिया सूतो। अरे दादा। ई का रे बाबू, अबहीं ना ठीक भरे पतोहिया, अबहीं कहरती बा? कवन मेर डांगडरवा देखिस? अरे अम्मा रुक जा, पहले अस्थिले में लेटे बैठे दे। ये बाबू, झोरवा तो बड़ा करारा है, केतना दवाई दइ दिहिन डांगडर। अरे दवाई, अरे बापा, अबहीं बहुत पिरात है कुल। कवन बेरामी धइ लिहिस हो नंदियो जिज्जी का? अबहीं नाई ठिकानी बा। डॉक्टरो नाई ठीक कर पाए दवाई सुई कइ के। मने दवाइया ववाइया खइहैं दहिया में भीनी तब तो धीरे धीरे ठिकइहैं, कि एक्का लागे ठिका जात? तुहूँ दखिनहा भौजी जौन मेर बात करइलू, केहू कुछ होइ जात तो जोरतिन ठिका जात का? हई पकड़ झोरा अम्मा, झोरा में कुल ताकत के चीज है, काजू बादाम मेवा, ओका कुल पीस के दूधे में चुरई के और पियायो। और सुनो अम्मा, फल फ्रूट के कमी ना होए दिहो, खूब खवावे खाएन है और काम एक नाई इनसे कहीं नहीं लिहो, खटिया पर इन्हें सूते सूते कुल चीज खाए पिए दिहो। और जानत है अम्मा, अरे लइका चला गए बहुत ठीक किहन रे, देहिया का खुनवा कहत रहे डॉक्टर साहब कि थक्का थक्का जाम जात तो मरे छुट्टी पउती। हाँ ये दादा, भले कहो टाइम से चला गए रहो बाबू, ना हम तो एक पतोह साथ धोए बैठी थी। हाँ, और सुन अम्मा, कहीं ना वसरी पारी घर का मनई इनका देह मालिश करा करो। कुल, कुल, कुल होई बाबू, कुल होई, घबराओ ना तू, कुल होई, मालिश वालिश कुल होई। ओ, का बोला, सुइया उइया ना लगाइन बड़े जने डॉक्टर जिज्जी के? थकवा उकवा मिट जात। सुई उई लगाइन कुछ असर करत है, जब देह खून थक्का बने लाग रहा, कहिन है कि जब काम धाम नाई ले जाई, तो देह खून पतला होई, तब पूरे शरीर में धीरे धीरे रेंगी। अब खड़ी हो ताको ना, अपने काम में लग जाओ, दखिनहा तू जाओ, काजू बादाम कुल पीस के लइ आओ, तो दूध में चुराई के दियो पिए। और दतुला बहिनी, तू फल वल काट के खवावा करो, तोहार जिम्मेदारी है। अम्मा रे, ते तनी मुड़ा उड़ा दबावा करी तो। हाँ, हाँ भैया, काहे नाई दबावा करब बाबू। हाँ, तो जेकरे जौन अगौते तौन ते करो। हाय रे ददई, केतना गोरहर गोरहर गलुआ निकरिया, खूब मौज से दाबी दाबी खाई था। चुप्पे से ती घुसुक के चली आई। लाओ यही एक ठो खूब बढ़िया रील बनाई। हे हुसन हाजिर है, मोहब्बत के सजा पावे का, केहू पाथर से ना मार्यो हमरे दीवाने का, केहू पाथर से ना मार्यो हमरे दीवाने का। ई नाई, एक ठो कोनो चटक मटक गाय दी। मौज है साइत हमार। हे बाबूजी जरा धीरे चलाऊ, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी। हे, नाई नौ में चिनगारिया, सुअला बदना फूलों के झाड़ी। हे, गिरी, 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 किस पर गिरी? हे, वहाँ पे गिरी, यहाँ पे गिरी, क्या पे आ गिरी? हे, बाबूजी धीरे चलाऊ, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी। हे, नाई नौ में चिनगारिया, सुअला बदन फूलों के झड़ी। रहे दो बाबू, ढेर नाई गाए, नाई नजर आ जा, नजरियो तो लाग जात है। बहुत बढ़िया बुढ़वा बन गया दादा, अब तो चुप्पे चुप्पे रोज इतना देखा कि हम कस लागी था। हाय रे दादा, जाई बाबू, नाई पकड़ जा। वाह वाह, केतना मस्त गोरहराई होई, फला वाला खाई निखर गया है। अरे तो काजू बादाम वाला दूध पियब तो गलवा गोरहराई नहीं। जाई बाबू, भाग ली हालिस। जाई दादा, जिज्जी के दूध दी, ना जानी कवन बीमारी वनके होई गा। हाँ, कि जौन दाबी दाबी खाली डॉक्टरवा दुनिया भर का चीज खा कह दिया है। जाई दादा, दई दी पिया। ई का दादा, ई तो यहाँ देखाई नहीं पड़त ही। कहाँ घुसुकी गई? चलियो नहीं पावत ही। और घुसुक कहाँ से डोलू गई? कौने ओर डोली गई बपई? यहीं रही, हम कहन जाई दूधवा दई दी पिया। तो ऐसे कौने ओर घुसकी हुआ? अब हम दूध लेके खटकिरवा से नाची ऐसे। जान परत हम और कौनो काम ही नहीं है। सूते सूते पिए खा खाली तब बोनाई परी ही यहाँ डोली जाती ही, कानी कहाँ करे दाई, जैसे जान पर नीक हो जाती। हे हमरे पतली कमर में हाई जात, लेकिन तो कमरिया तो नाई पातर है हमार। खा खा और मोटाते है, लेकिन होई, गावे तो गईबे करब, रील बनावे खजब। हे हमरे पतली कमर में हाई जादू, हमरे तिरछी नजर में हाई जादू, हे जादू है हमरे गलवा में, हे हमरे मोटके जुड़वा में हाई जादू। या जिज्जी, जिज्जी हो, अरे हम दूधवा लिहे हियरी था, कौने ओर घुसुकी गयू दादा? आय, ई तो दखिनहिया जैसा मारत ही, चिल्लात ही कहूँ। ला दादा भागी, जाई नहीं पकड़ी जा। हाँ, जब मनई सब तैयार रहत है तो और काव करत है? ये कुल तो करत है जौन हम करी था। हेरत यहाँ हम दूध लिहे, जाई ढकोल ली। आह, अरे दादा, ये खटिया पकड़े एक सहारा, कैसे कैसे चढ़ी जाई खटिया पर रे बापई। आह, कहाँ डोली गए रह्यू जीजी? कहूँ बाहरे भीतर चली गए रह्यू का? अरे माई हो, कैसो बैठन दादा, बताई था कहाँ चली गए रहन। हाँ, बोलायन है कई आखर, दखिनहियो, ए दखिनहियो, चल रे तनी बहरा बैठा लाओ। तो जब तू ना आई सुनियो दादा, तो हम टेंगे टेंगे कैसो चली गए। वहीं एक ठो सोटा धरा रहा, वो सोटवा पकड़े पकड़े चली गए। वहीं सोटवा फिर धई दिहन हरिया, आई गए खटिया के सहारा कैसो बैठ गए। अरे तो जीजी, बहरा भीतर अकेला ना जाल करो, कहूँ मेड़ वेड़ बाज गिर जाओ तो वो टांग वांग टूटे। हलो दूध वाला है, पी लियो, और हम बोला लिया करो, लियो पी लियो। बोलइले तो रहन दादा, नाई सुने रह्यो। अच्छा जात है और आगे काम देखा जीजी, पी के सवाल ली जायो। और का बोले, जोरे जोरे चिल्लायो, सुनो ही ना चिल्लायो तो मिस कॉल मार दियो अपने फोनवा से, ती आई जा। जाओ अच्छा। अरे वाह, गजब मौज है हमार। अम्मा हमार गठाए दीस अइसन बहाना मरवाइस हमसे। जुग जुग जिए, अबहीं 100 साल से ऊपर जी के उ कथरी सिए। हे जेका जेका मोटाया ख्वाहिश कर्या, गुन ना जो जान्यो तो तू हमसे सीख्यो। अगर जिज्जी अस आराम तुहैं करेक हुए, तो देखो वीडियो और ऐसा करो। हाँ, देखो वीडियो और ऐसा करो। आई अब मजा आई दूध पिए के। आई अब मजा आई दूध पिए के। लाओ बहू, गड़गड़ाई ली हाली से। अव्वल लिखा कहारी जोने पचाए। अरे बाप, ये अम्मा कहाँ जाती हो तीनों जनी? अरे सुन, सुन पतोहिया, आवत रहन तोरे ही खटिया का लगाते, कैसे टेंगा टेंगा तहाँ तक चली आए। हई घर का चाबी दीथा, लइ ले और सुते सुते घर दुआर देखा करे। जाई था हम तनी है दतुली का पायल टूटा बा, जोड़वाई दी, अहू दखिनहिया कहत बा, बदल के काने बाली लइ ली, आपन कान कवन जेवर गहना बदले जाती बा, बाली खरीदी। दे दे अम्मा, दे दे, देर ना कर, दे दे, भौजी का देखा करिए घर दुआर, आखिर करही का है, लेटे लेटे आपन ताका करिए और का। दियो अम्मा, दियो जीजी का दियो, हाली चलो। अबहीं हमें दुइ ठो सड़ियो देखे का अम्मा लेक बा, भतीजी के हमें मूड़न बा त पहिनब जाब वहाँ। हे अम्मा, साड़ी सूड़ी के बात है तो हमहू ले चलो, हमहू दुइ ठो लइ ली। अरे दादा, तू कैसे जाए पैबू? तोहार वही कुल का दर्द दवाई होत बा। मने लइ जाए विपत का, बब्बा लइके चली जाए, फिर अस्पताल लइके तुहाँ भागे का परा, हाथ गोड़ दूना पिराए लागे, तब का करब दादा? जाए दाई ठीक होइ गए। मने परी रहो भौजी, केस ना बढ़ाओ जानियो, नहीं तो लम्बा लम्बा केस होइ जाए तो और भोगबो। भैया ऊपर से बोले कि का करे लइके चली गए, जब जानत हो सब जनी। नाही जीजी, आराम करो दादा, खुनवा थक्का जाम जाए दहिया भरे। अरे दादा, ई कब तक ऐसे मनइये तो होई कचान है लेटे लेटे। तनिक अम्मा ऐसा पकड़ लिहे, तनिक दतुला बहिनी, तनिक दखिनाहा कहूँ कहूँ पकड़ लिहो तुहूँ। और चलो तनिक ऐसे जीवान कइ आई, तोहरे लोग का इहो ना सोचत हो कि तनिक जिज्जी जीवान कराई दी, हथवा पकड़े पकड़े चलो ना। अरे कहूँ ठेला ठोली पर खंचा चाट फुल्की कुछ खायो तोहरे लोग, तो तनिक तोहरे लोग जल्दी जल्दी खाबू, तनिक हम धीमे धीमे धीरे धीरे खाब। और का, इतना तो अंतर रही। अम्मा, हमें लिहे चलो धीरे धीरे टेंगे टेंगे, हम टेंगे टेंगे चली जाब, ऐसन बात ना है। वही दिना टेंगे टेंगे खेते तक चली गरन, बाहर पूछ लो चाहे दखिनहा से। हमहू दुई साड़ी लिया जरूरी है, का बोला हमरे बहिन के बिटिया का बरछवन आई है। अरे दादा, तो जब ठीक उक होइ जाए तो बर बाजार तू कइ लियो ना। हम ना कुछ जानी, हम चला पैसा धीरे धीरे चली चला। अरे तोहरे आयल पायल टूटा हुआ कुछ बनत बिगड़त हो तो लाओ बनवा लइबे तोहरो। नहीं अम्मा, हम रह दियो, चलो ना। चलो हम वो सड़िया उड़िया खा लिया, आयल पायल हमार ना टूटा है। का बोला थोड़े घूम फिर ली, नहीं मर जाब उफने उफने घर में। ऐसा तो पकड़े रहो, सहारा से चल लेबा हम। चलो, और ये कुल मिली बसरी पारी का पकड़ के लइका। जब कहती बा तो चले टहरे और का करी। को दखिनहा भौजी, हमरे एक चीज समझ में ना आवत है, भौजी बाजारे उजारे जाए के लिए ठीक होइ जाती हैं, और खाए पिए कुल चीज, एको चीज मिला ही ना है, दाब दाब खाए खाए, खाए के दाई नहीं खी, ये कुछ समझ में ना आवत है इनका खेला। वह तो हमरे समझ में ना आवत है दादा, कहती कि छोला चाट फुल्की तोहरे लोग तनी जल्दी जल्दी खाबू, हम तनी धीरे खाब, लेकिन खइहैं जरूर। वह तो अम्मा, कवन सलाह इनके लोग करत ही? कह दो चलें धीरे धीरे, आखिर चले का हमरे नाते सबका। चल रे है दतुली, अरे चल, कवन सलाह घटा है, चल धीरे धीरे कुल मिली। आओ नंदियो घुसको। अरे मने हम ही घुसके खा, जेका घुसके खा तेका कहो, हम तो चलिन ली था फर्स्ट क्लास। चलो वैसे धीरे धीरे चलो, बागवा दखिनहिया पकड़ ली, थोड़े दूर दतुला पकड़ ली है, ऐसा निभा जाई। हाँ अम्मा, वह तो कही था। या अम्मा, अब लाओ हमार झोरवा हम्मे दइ दियो ना, अब घर पहुँची न गए है, अब लाओ दइ दियो, हम लिहे आई आपन। अरे भले पहुँच गए हो, जैसे जहाँ सबके धई जाए वहीं तोहरो सामान धई उठी, तू अपन वल्लो बैठो, कहाँ झोरा संभरबू? अरे अम्मा लाओ, हम संभार ही लेबै ना, तनिक अभी सुतारे देखब सुनब सड़िया वड़िया, लेटे लेटे ऐसे देख सुन ले बढ़िया से कि अच्छा लिया है कि नहीं, तनिक घरा ज्यादा समझ में आवत है। लाओ अम्मा ना झोरवा लाओ, तोरे लोग आपन धरो उठाओ, हमार वाला रहाई दियो, दइ दियो अम्मा। हाँ ले आओ, ले आओ, आपन जान नाई संभारत ही, झोरा में परान अटका हता। मने जहाँ सब कह रहा वहीं भौजी के धरे उठावत तो कोनो बगद रहा, लेकिन चलो ले जाए दो, धरे दो, अपन धरिया उठाई है, ओकरे दाई जांगर हो जाई। आओ दखिनहा भौजी, चलो सही है, जा अपन अपन। चलो चलो हम पीछे आई। इनका बेरामी नाई समझ में आवता, कौन मेर बेरामी दादा। चली पहुँचाए दी खटिया तक रिया तो का। अम्मा टेंगे टेंगे पहुँच जाबे रहा दी। अच्छा ठीक है, जाओ। बड़ी सब होशियार बनत रही, जात रही अकेला बाजारे। चल दिहन, झुट्ठो गयन, टेंगे टेंगे गयन, लेकिन गयन तो, गयन तो दुइ ठो सड़िया मारी लायन, कहाँ, कहूँ कुछ ना मिलत। गठी गए, दुई साड़ी खरीदे रहा ना, दुई ठो वहीं झटक लिया रहा। यानी चोरी वोरी का लइका चार साड़ी होइ गए हमरे। यही मारा तो हम आपन केहू झोरा ना दिहन है। नाई बस सब जनी कहती, "दादा, दुई साड़ी चोरायो लाई है, तो दुइये खरीदे रही, कहाँ से दुई ठो और इनके होइ गए।" या जीजी, लाओ ना हुए, तोहरो सड़िया सहेज दी, जहाँ तू कहो ला तोहरे ही कोठरिया में धई आई, तुहें जाए वहाँ तक तकलीफ हुई, तो हम कहें, "लाओ दादा, पूरा सेवा करी थे तो काहे ना एक दाई और जाए जीजी से पूछ ली, कि ना लाए पावे झोरवा यहाँ तक।" अरे दादा हो, अरे माई, अरे रहा दे ना दखिनहिया, तकिया उकिया तो हम दिहे नाहीं हो केउ जनी। ऐसे मोड़ के सड़िया तकिया लगा लेबे झोरवा सहित ना। जाबे है तनी भर आराम करे, तनी कौन ली जाई आराम कर ली, ऐसे सड़िया मोड़ के झोरवा सहित तकिया लगा ली। तै जा निश्चिंत रहो, तकिया काम हमार करी अभी। जा। अच्छा ठीक है जीजी, तब करो आराम। हाय रही, झोरा यहाँ चली अंदर दई के हम अपन भंडा फोर करी के दू ठो चोराई ला है। बड़ी होशियार है, ढेर मोहाए लागन कहियो कहियो। हाँ, जाई तो मुड़े तरे धई के सूतब। का रे अम्मा, हम तो सोची सोची बौरात है रे कि मनई भौजी खोए का हुआ है, बजारे करे जाए सही होई गई, हैं? बहरे भीतर के दाई सही होई जाती, कहती टेंगे टेंगे चली गए रहा। ओकरे बाद देखा थे फुलकिया चटवा के दाब दाब खाई है कहारी कहारी। हाँ रे बहिनी, कुल माजरा हमरे समझ में नाई आवत है कि कवन मेरवा ई बेरामी बा। ओ डांग डरवा दहिजरक पूत कवन मेरा डांग डर रहा, इतना ताकस के चीज का खाए कह दिया खाली सूते सूते। अरे अम्मा, अब कहब तो कहबू कि कहा थी। का बोला दादा, हमहू देखी देखी कुल बौरानी है। ऐसन तो कहूँ ना भा है कि दादा जे बेराम हेराम रही ते चला जाई हुआँ बजारी तक छोला चाट फुलकी कहारी कहारी खाई। और सड़िया देखियो कैसे लब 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 मांग मांग मनैया से पसंद करत रही। कौनो अलंग नाई देखाए दादा कि ये बेराम लागत ही। और जब हमरे लोग ताकी तब मुँह बना कहरे लाना। हे भौजी, हम तो कही था ना, चलो पकड़ा जाए ना, वही सकत है चोरी पकड़ी जाए कि नखड़ा सखड़ा बनाए हुआ, आखिर माजरा का है, इन्हें पकड़े हम गुन है, और आई कहो तू दिमाग लगाई, हैं? वही दिमाग से इन्हें पकड़ो। हे हाँ हो बहिनी, तब कहो तुही। हाँ, अम्मा, अब तो चुपाई मारे रहे, कुछ कहे सुने ना जाए। अब देख आगे हुआ था काव काव। हाँ बहिनी, हमहू ना कुछ समझ पाए थे ओकर खेला। भौजी, अब चलो अपने काम में लग जाओ, हाँ, मजा आई। हाँ बहिनी, सही हो। अरे हे भौजी, अरे तोहरे नैहरे से तोहरे महतारी फोन आ रहा ना, और का बोला उनके दहिया में फालिज मार दीस। अरे दादा, तोहरे भैया भैया कहिन कि जल्दी से बताए दो दीदी का, उनका फोनवा लागत ना है। हम कहिन लाओ दादा जाई बताए दी। हम का बोला फालिज के साथे साथे मुँह से जबनियों से बोलियो ना निकरत उनके। हाँ जीजी दादा, हमरे लोग भागन थर्राए के कि चली जीजी बताई अपने। अरे रे, वही रे दादा रे बाप, अब हम का करी रे दादा ई? हे बहिनी, कह दो केहू मोटरसाइकिल लिहे चलता अम्मा। अरे हमारे जीजी केहू ना है दादा, आज खाली वाली घर मा ना केहू है ना, गड़िए मोटर सब हार वार गा है। अरे दादा हो, अरे बपैया, अरे दादा हो, अरे माई हो, हमरे माई दादा फलिसिया मार देस, मुँह से बोली नाहीं पावत ही दादा, जाई दौड़ के पलटुआ से कह दी मोटरसाइकिल गौवा के लड़कवा लिहे चला अम्मा। अरे हमार माई है, तहार बिटिया जल्दी से आवत ही। अरे हो देखो हो भौजी, सब कुछ सामने आएगा, वो छंटू कूद के भागी हाली हाली। अरे हे दखिनहा भौजी, अरे हे देखो, अरे दुई साड़ी खरीदे गई, चार चार साड़ी। अरे हे भौजी, जौन सड़िया पसंद करे रहू तू, तब बहुत महंग देत रहा। अरे हे देखो, एका ये कैसे पाई गई चार चार। हाय रे बपई बहिनी, ये तो चोरायु लाई। फुरे हो, दुई साड़ी खरीदे रही और दुई चोरौधा। और भागी झोरा छोड़ी माइक सुनी बेराम है। अरे भौजी, ये तो बहुत नाक कटा ली है दुकानी उकानी। ये का ना जानत ही आजकल सब झीन झीन सीसी कैमरा लगवाए रहा था। ये था, बाद में वही कि फलाने घर का मेहरारू आ रही चोरी के कलाई गए। देखत देखत नाक कटा तैयार ही। हे दतुला बहिनी, अरे कुल काम छोड़ो, पलटुआ के यहाँ गए ही, मोटरसाइकिल का है, दौड़ जाओ तो पीछा करो। हे हाँ दखिनहा भौजी, हम तो साड़ी देखम बाजी हैं, लेकिन दादा उतने तेज हम दौड़ी न पाए जितने तेज भागी। अरे दौड़ के पहुँचो वहाँ तक। हाँ, हाँ, जात है, जात है। अरे हे पलटू भैया, खाली हो। अरे भैया, चला चलते हमरे नैहर, हमरे माई फालिज मार दे, मुँह मारे, बोल नाहीं पावत ही भैया, लइका चला चलते, आज हमरे घरे एको मर्दवे नाहीं है। हे पलटू, तू कह दे हम नाहीं खाली है ना, तू कह दे हम नाहीं खाली है। अरे उ मोटका भौजी जानत ही, उ मोटरसाइकिल हमरो नाहीं है भैया, लेके चला गया पेट्रोल लाने खेत जोतावे कत्ती। और का बोले, अब हमार हाथ गोड़ जानो बंद है, पैदल चल, चाहे चला चली तोहरे साथे, तो सुनी तो तू पैदल चली नहीं पावत, गाँव भरे में हल्ला है, तहार तबीयत खराब है, तू चल फिर नहीं पावत ही। आ जाओ भैया, ना को तोहरे लगे आयन। अरे दादा हो, अरे माई हो, हम पैदल दौड़त दौड़त चली जाबिया भैया, ऐसे जैसा है। अरे दादा, हमार माई बेराम ही। अरे हे अम्मा, हे दखिनहा भौजी जानत ही, अरे वह गई पैदल दौड़त हो, पलटुआ लगे गई, बस पलटुआ का धीरे से कान में हम सिखाई दिहन कि कह दे हमहू नाहीं खाली है, हमार मोटरसाइकिल नाहीं खाली है। मने वो कहा जब ये भौजी वहाँ से भाग गई ना, तो हम ओका पूरी बात बदियम बतान है कि ऐसे ऐसे बात रहा। तो वो जानत ही, जैसे ओकरे कोनो मिहत ना कहन, तैसे वो मजा ले लिस, कहिस कि तोरे तो गोड़े में भौजी सुनी था कि तनिको उठता ही नाहीं है, पूरे गाँव में हल्ला है, तू चली फिरी नाहीं पावत ही। और दौड़ल लाग गई, का तेरे दादा, हम भाग जाए तो पैदल, वो पैदल देखे चली गई अपने माई का। माई लगे पहुँचे वहीं भंडा फुअर हुई, इनका मायू धसी है, खिसी आई है ना। अरे बहिनी का ठीक है, बहुत बढ़िया आइडिया सोचे रही हो। और जानत हो, अब इनका माई कहिए बहिनी का बा, कैसे आए रे, हमरे कहाँ फालिज मारे। अब ये पूरी कहानी समझ जाइए कि हमरे घर वाले हमारे हाल जान गए, का हम करे रहन। कहो अम्मा। अरे तोरे बहुत बढ़िया दिमाग लगायो, वही महतरियो धसी जाई और इनहू गुजरो धसी जाई जौन पैदल भागी। हाँ, माई बन के कहिए हम बेराम रहबे नहीं करन बहिनी, तो उसे क्या कह दिस? और जब हमरे लोग से आ कहिहैं तो हमरे लोग कहि देबै कि जिज्जी तहार यह दौरबवा देखबे रहन कि तोहरे गोड़वा टाँड़ा मारे है, देखी उठा था कि नाहीं। ए हमार भइवे भतीजवे, तोहरे लोग का अपने दतुला बुआ का आइडिया कैसन लाग? अब अगले कहानी में बिहान मुलाकात होई। मजेदार रहा वीडियो ना। और एक ठो तनिक भर आप लोग बताई दिया करो कि आज केकर रोल बहुत अच्छा लाग। हाँ, रोज हर कहानी में बच्चा लोग केहू ना केहू का कलाकारी ढेर रहत है, तो तनिक भर बताई दिया करो कि केकर कलाकारी आज बहुत बढ़िया लाग देखे म, कि अच्छा रोल किहिस आज के कहानी में। इससे तनिक हौसला बढ़ जाई। चलो अच्छा, बिहान मुलाकात होई, ढेर टाइम ना लेब आप लोग का।